अरे ले ले, कितना प्यारा बच्चा है। ए बाबू, अपने माई के संग आए हो बनिवा के दुकनिया पे, तुहूँ सामान खरीदबो का? आवत रहे बनिवा के दुकनिया पे समनवा खरीदे, तो बाबू लाग रोवे। तो हमरे बूढ़ा कहिन कि बेटउआ रोवत बा, वहू के लेते जा, तनी घूम फिर लेई, ओकर मना बहल जाई, समनवो ले लिहे। हाँ बहिनी, घरा में रहे रहे लड़कवे अकताइ जात हिन। अच्छा किहू लेके चली आऊ, वही बहाना अपन घूम फिर लेई, ओकर मनो बहल जाई। ए जीजी, तोहार ननदेवा जौन आए रहा, अपने घर आ गए कि अबहिन घरा में तोहरे बैठा बा? अरे बहिनी, ओकरे बारे में तो पूछो जिन, 15 दिन से आके डेरा जमा के बैठा बा, घरा जाके अपने नमो नाई लेत बा। एक तो वैसे पानी बूनी के दिन है, दिन रात पानी बरसत है, एको पैसा बरसात में कमाई कहीं से होत नाई बा। आपन खाब खुदे दुश्वार भय रहत है। ई मरकुटहवा आए के हरदम घरा में बैठा रहत है, कहीं यहर वहर जइबो नाई करते। ए जीजी, एक तो ऐसे ही बरसात में सबके कमाई धमाई बंद रहत है, ऊपर से तोहार ननदेवा आए के 15 दिन से डेरा जमा के बैठा बा। बढ़िया बढ़िया खिएबू न जाए वाला बाय ना, बेशरम दमाद है, रूखा सूखा खिएबू अपने छोड़ के भागी। ए ललका, बरसात के दिन में चिड़िया चुड़ैल वहू अपने खोता में रहथिन, अपने खोता से कहीं बाहरे जातिन न। ई देखा इंसान होइ गए, आज 15 दिन से यहाँ बैठा है, तनको इनके शर्मो नहीं लागत बा। ए दखिनहा, एक तो गैसियो खतम होइ गवा और गैस के दाम आसमाने छुअत बा। अब हमरे पैसो ना बा कि गैस भराई ली, वही लकड़ी फूक फूक के खाना बनाइत है और बनाए के खियाइत है। उ मरकुटहवा के तनको शर्मो ना लागत, देखत है कि हम लकड़ी से बनावत है, बेशरम के नाई खाए चला जात है, खाए के फिर बहरे जाए के बैठ जात है। ए जीजी, लाज शरम धोए के एकदम पी गवा का? जैसे कहथिन, आगे नात न पीछे पगहा, खाए मोटाए के भइन गदहा, का अपन देहिया बनावे खातिर आए बा का तोहर नंदोएवा? ए ललका, हमहू के उहे लागत बा, जब आए रहत कैसन मरकुटहा के नाई रहा, कैसन गुदराए गए अब। ए ललका, ए दखिनहा, तब सुन, एक दिन हमरे निनकी के पापा कहिन कि आज हमरे घर में तो कुछ खाए के बाय ना, सतुआ बाय, शर्मो लागत बा खियावत, तो जाए कहिन कि ए जीजा, आज तो घर में कुछ बाय ना, सतुए बाय, तो कहत रहिन, अरे हमरे तू तो मुँहा के बतिये छीन लियो, हमें तो सतुआ इतना अच्छा लागत है कि जौन कुछ कहे के ना बा, ज्यादा वैसे हमरे भूख बाय ना, 2 किलो सतुआ दे देबो तो हमार पेट भर जाई। अरे मोरी मैया, 2 किलो सतुआ वो अकेलवे खा जाथिन, 2 किलो सतुआ में तो हमार पूरा परिवार खाई। का उनके पेटवा में सुकवा सनिचर बैठा बा का? ए जीजी, तोहार नंदोवा तो ऐसन बा कि अगर तू धुरियो फाँकबू तो धुरियो फाँके के तैयार होइ जाई। ई तो कुछ भी नाई है। अब ई घर के उ दमाद हइन, हमार नंदोई हइन, अब हम लोग तो भगायू नाई पावत है। लेकिन एक दिन हम निनकी के पापा से कहे, "सपवो मर जाए, लठियो न टूटे, चलो कौनो भगावे के उपाय सोचा जाए।" तो निनकी के पापा कहिन, "कैसे?" तब हम निनकी के पापा से कहे कि इन्हें भगावे के एक्के रस्ता बा, तू हमें झूठ मूठ के मारे और हम झूठ मूठ के चिल्लाइब रोइब। जब ई सब तोहरे जीजा देखिहें तो अपने घबराए भाग जइहें। फिर एक दिन ई आपन नाटक चालू किहिन, भितरा हमें मारे लागिन और हम खूब चिल्लाए लागे, रोवे लागे। ई झूठ मूठ के बर्तनवा पटके लागिन ताकि लागे कि हम लोग सही में लड़ाई झगड़ा करत है। इतने में नंदोएवा आए गए। जब हमरे लोग के लड़ाई झगड़ा करत देखिन, कहिन, "लड़ाई झगड़ा ना करत जा, हमरे घर से फोन आ रहा, हम अपने घरे जात हई, बहुत जरूरी काम आए गवा।" जब आपन झोलवा झप्पड़वा लेके बहरवा निकर गइन, तो हमरे निनकी के पापा भीतरा आके कहिन, "अब तो हमरे जीजा चला गइन, देखो कैसन नाटक हम लोग किए, हम तुहें झूठे को मारे रहे हैं।" तब हम निनकी के पापा से कहे, "हम कौन सही के रोवत रहे हैं?" तब निनकी के पापा कहिन, "हम झूठ मूठ के तुहें मारे और तू झूठ मूठ के रोयू।" इतने में नंदोवा आए गए, कहत रहा, "हम कौन सही से चला गए रहे, हमहू तो झूठ मूठ के चला गए रहे, फिर से आए गए हम।" ए जीजी, बहुते बेशरमाई पे उतर आइन, बहुत बेशरम दमाद हैं। ए ललका, का तोहरो नंदोवा ऐसे ही है का? का सबके जीजी के नंदोवा के नहीं समझ लिए हो का?